ये बतावा, सबेरे से नहीं लेके हमका टारत हा, अक्को घर सफाई भई? अरे यार, मिले दे केहू ना केहू, कब्बे केहू ना केहू ठिकाबे करे। का ठिकाई घंटा? लादे लादे हमरे मूड़ में छेद होइगा। खून तो ना बहात भाई? खून कैसे बहे? इतना कमजोर मूड़ है का? अच्छा खासा हम चटनी रोटी खा के लेटे रहन और तुम्हारा अंगुरी कह दिया हमरे कि चला, चला। टेंशन ना ल्या, एकरे घर में हल अब ना, तो आर पार कर दिया वैसे। कौनो केवड़वा बंद कइके ना, वही तुमका पिलाए डारे। अरे कहा ना बा, रिस्क उठा और आगे बढ़। कैसे आगे बढ़बा? रिस्क कौन उठाबा? लादे लादे खोपड़ी पिराए लाग हमार। ओ यार, राजू नहीं के सबेरे से मारे हमें दिक्कत के या। इतना ये ले, हाँ, इतना ये। अबहीं इतना पेले है कौखी, अबे अगवा चल के और पेलत ही। अरे, तो ठिकवाए लेबा हमरे तो झंडे अमैन। ठिकवाए ना है। कौनो धरे रहा दुआरे, वही पेल लिए यहाँ ये। कबे? और का हो? धनतेरस के दिन आवता, का हो खर्चा? अगर हमार आज बोहनी न भई, तो हम तोहार धनतेरस तोहे हमें पैसा देवे के पड़े। एका जान ल्या, ना तो ठिकाए ना हमार तोहार। अला, आज तोहार हम ठिकवा देब कहूँ। का ठिकवा देबा राव, सबेरे से बोहनी ना भई, अबहीं का ठिकवा देबा? चला। चला। धनतेरस आए, साइकिल बढ़िया चमका दी। अगर ना सही साफ भई ना, इनका फेयर एंड लवली क्रीम लगा के साफ करब बढ़िया से। अब हो न सफानी न लइ जाए इनका कबड़ियो खेत बेच देब, का लइए खाइ लेवा न सफानी। अरे हाँ बाबू, अरे भगवान, हमरे देखे ना दिया है। अरे जे भलवा बा, ओका आवत पैसे मांगत है। लावा हमें दे, हम टाफी खाब, हम जात ही चॉकलेट खाब। अब हमार तकलीफ बा, हमें केउ ना पूछत बा, केउ ना आवत बा। अरे राम हो, अब हम जनात बा बचब ना। दिवाली पार हो जाए जाना बहुत बड़ी बात। अब हम चलते ही देखित कहाँ गए ये दोनों मिला। अरे, अरे, देखत हमरे गोड़वा के खुनवा उनवा सब का ऐसे होइ जात बा। अब हमें बहुत शंका बा भाई। अब चलत ही, चली देखित कहाँ है। चल मेरी धन्नो, आज साफ कर दी बढ़िया तुमका। तुमका फिर लाई चलब सुल्तानपुर घुमावे। अरे। अरे, अरे दादा। ये बतावा, हमार तो ये जात बा, आ तू हियाँ साइकिल पोछत हा। का कही दादा? देखत हा, हालत हमार खराब बा। अब हमार तो मतलब ना देखत हा, साइकिल पोछत हा। जब ऊँटे के दूध पीबा, तबियत खराब होबे करे ता। अरे, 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 का बताई, एहन कुछ ना करिए हमार। अरे, एकदम हम मरत हई, दूसरे आए मार डारत हा। तुहैं कुछ देखात बा कि ना? अबे, ता मेरी साइकिल ला धनतेरस ना, तुका मारिन डाऊ। अरे, हम कहाँ से लाई देई? धनतेरस में तुहैं साइकिल नहीं। जा ले आओ धनतेरस के सामान, बाजार से बहुत जल्दी जा लेके आवा। पैसा देबे? पैसा हमरे कहाँ बा? तू बहुत कंजूस हा, हम जानत हई, देहरिन जौन चाउर रखे, हम बीच में रखे, हम देखे रहने एक दिन। अरे भैया, तू कुल हेरत हा। दे दे दादा। ना, ना भाई। तो हम जाब साइकिलिया बेच दिए अभी है फिर। जा, जौन मन कहा, जौन करा, जा ले आवा सामानवा बस। बस तो बहुत भागत है कि हमरे 5 बीघा पुदीना लाग बा। जौन कहा लाई देब नाती तो लेता हमें ताए। अरे भैया, जौन जौन कहा तौन लाई देन। अब गुलरी के दूध मांगत कहाँ पाई? हमें तो मेहरारू लाई जात थी। अरे भैया, ई ना हो पाए। आ कहा ना मने धनतेरस पे लक्ष्मी जी के लावा। अरे, ई तो हइये बा भैया, लेकिन अब हम चलई नाम पाए, कहाँ का दिया तुहाँ हेर के? लावा तो पैसा जाए लेके आए फिर, लावा। अरे भैया, जब देखे ना जा, वही मा से लई गया। जा तो फिर लेके ले आओ। जा। का ऊपर चढ़ चला आवत हा? अबे, कौन भेष बनाए, जैसे भिखारी लागत है ते। ए, जबान संभाल के बात करे ना, जबान पकड़ के खींच ले वैसे। एक बार हम जबान खींच ली ना, तो एक महीना बाद भी देखा, समझ लिया तू। फालतू ना बाप, मारब साले, गिर जाब बद पे। ओए, कहीं अपने सबके रहे भी यार, नहीं कहीं अपने को जिंदगी बेकार है। इनका काला पकड़ ले यार, ए। इनका टीला फाड़ दिया। और पागल है, घेरा, घेरा, मारब जान लाई हो। रंगबाजी करता है आके। ये बतावा, कहाँ जात हा भैया ये? हमारे सब बहुत बड़े काम में निकला है। क्या है, हम तो चीन्हे पर, हम तो जाने यार चौगड़ा पकड़े वाले हैं तू। हमका यार तू एड़ बेड़ मनई ना समझा। तो राजू नहीं के? हमका खड़ा खड़ा समझा। खड़ा तो ऐसे है बे। हमरे सब ना धनतेरस में सफाई करे वाले हैं। ओ हो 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 हो। हाँ। अच्छा बता बे, सुल्तानपुर जिले में कितना घर साफ किए थे? यार, हमरे सब डिलीवरी वाली सफाई ना करी, घरे वाली सफाई करी थी। हाँ। एक काम कर यार, हम जाते, दादा भेजे, हम जाते धनतेरस सामान लावे तारागंज बाजार से। हाँ। और तू जा, हमार घर साफ कर दिया, दादा ही कोई मिली है तो देखा। चला ठीक बा। हम जाते हैं। जा भाई। अब बढ़िया घर साफ किया तो पेमेंट काट ले, तब 1 रुपया देब ना। अरे खर्चा बर्चा कुछ मिले? दादा ही कुर्तो में गठिया है यहाँ। जा, चला। जाते, ले लिया। चला भाई। अच्छा, मलकिन घर आए, बहरे आए? मारा साले, मलकिन बहुत फिक्र गया तोहका। हमार फिक्र ना मलकिन, जब भाग। यार दादा लेटा हाँ यार। हाँ यार, दादा मिल तो गए। दादा जय राम। जय राम, जय राम, जय राम। अरे, ये का हमरे बड़ा लागत है? कहा थी तो तबीयत खराब बा? हाँ भैया, हम बहुत परेशान है। जब यहाँ का? अरे, कौनो ठीक हो नाइन भैया। अरे, हमरे सब ना हाँ। धनतेरस के सफाई वाले हई। अरे, तो गोड़वा कहाँ धरता है सफाई वाले है? अरे भैया, हमरे क्यों ना है ना, हमरो घरा साफ कर देते। घरा? हाँ। घरा दादा, हम जौन बा ना, हाँ। सफाई करे आए ही। अच्छा, तो सफाई कर जा भैया। ये घर बहुत अच्छा साफ करत ही ने। ये? हाँ। तुहो सफाई में आए हो? मारा चापर कइ देत एकदम। अच्छा, अच्छा। हाँ। तो ठीक है भैया, साफ कर दिया। एक बात ना जाना। हाँ। अरे घरो साफ कर दिया या नहु साफ कर दिया। जौन लेहे हुए जब ये अभी हम। हम सोचन का तो नहवा हुआ दे यार। नहीं का मर यहाँ राजेश बोलता। अरे भैया, तू ऑप्शन सब कुछ हमें बनाई दिया था, अब हम परेशान है। तोरे उन्हीं नतीवा कहे नहीं हाँ। कि जात हा हमार घर साफ कर दिया। अच्छा, अच्छा। तो यहीं तू लेटा रहा आँख मूंद के। जा, जा, साफ कर दे भैया। गैन कि आयन साफ कर के। जा, जा, साफ कर दे। चल भाई। चलो। ए, आधा जने ये साइड जा, आधा जने ये साइड जा, और जे बचे हमरे पीछे आवा। कहाँ गया सारेन? इनसे कहेन आधा उधर जा, आधा इधर जा, पता ना कहाँ, कहाँ चला गए सारेन। तब तक हम सफाई करी, उन्हों सब आपन करत हुई। मैं मछरी जियाए रही हमें लागत। पहला नंबर तो एका साफ करी। ई साइकिल टूटही साइकिल बे, का अगर न देइए ना तो ये उठा ले चलत सारे। आमो फरा बा का सारे ढेर की। चली देखी सारे ना और का साफ करेंगे। ए, हाँ दादा। अरे एक भर। अच्छा। बहुत कीमती चीज है। हाँ दादा, बहुत कीमती चीज है। छगड़ी की लेड़ी है। हाँ, हाँ। इतना मसा लागत है ना, सुलगाए देबा सब मसा भाग जाए। अच्छा। एक जल्दी जल्दी भर, जल्दी जल्दी भर। और दादा कहे रहे ना हाँ, हाँ। कि हमरो घर सफाई कर दिया, हाँ। तो है ना। ये तो है। कुल भर ले, भर ले, सब कुल भरा। भर ले मन। बस, चला। चला। ओवरलोड हो गया, चला। का हो? कहो तो, तोने सब कहाँ चला गया यार, हम ना समझ पाए थे। अपने आप तो कहा, आधा जने इधर जा, आधा जने उधर जा, गा तो रहे न। अच्छा, कुछ साफ वाफ करे कहूँ? अरे, बहुत अच्छा माल मिल गया रहा। अच्छा। छगड़ी की लेड़ी। ओका लिहा कि नाहीं? अरे, वो सब बटोर के गाँव धई देहन। अच्छा। या भाई, देख रहे, या भैया। देखा, हम बस कर, ज्यादा ना देखा। बहुत कीमती चीज बा यार। हाँ, और का? एक मार तो का ले लेन। चला देखा, कहे रहीन मड़हवा ढकेले को का। हाँ, मड़हवा यार, चले बा। हाँ, चला। चला भाई। चलो, निकला, निकला। चल बे जल्दी। ए, चला भाई। कहो। हाँ। यहू मड़हवा सफाई करे के बा, दादा कहे रहे नहीं। हाँ, कहे तो रहे नहीं। हाँ। तो का करे, गिरा, ढकेल दे, का कर बस, सब कह के। ढकेले के नहीं ना। हम बताई? माचिस लगा दे, सब साफ हो जाए। जा यार, दादा कहाँ रही है? काहे ना रही है यार? धान वान का सीजन आए गे बा। कहाँ पिटिहैं धनवा अपने मुड़वा पे? चल बे, साफ कर जल्दी साले ने। चल जल्दी साफ कराएगा। यहाँ जौन बा जौन कहे हैं, ओकर ना करब्या। तू साले नहीं के, एका और हो जाओ ता। साफ करत ही। साफ का घंटा करता है? जितना नीक नीक बा सब नीचे फेंक देता, साफ करता, इनका समझाओ यार। अको कराई नहीं के ऊपर। काहे ना रह के का देखत आई? कराई नहीं आई, सरपत आए। इनके आधी दिहाड़ी जौन बा, जब तुमका दे लागत काट लिया इनके। हाँ, आधी दिहाड़ी इनका ना दिन जाए। हाँ। इनका आधी दिहाड़ी काट के हाँ। अपने मेहरारू के ताई सोने के हार ले लिया। वाह, तब तो धनतेरस वाले दिन हमार मेहरारू खुश हो गई है बहुत। एकदम जान ला कि तुम्हें दो लोटा पानी हरदम तोरे गोड़वारी धरे रही है। हाँ। का गंगा जल रहे का? अरे पिए के ताई जब उठब्या तबे पीब्या। पिए के ताई धरे रही है। और का? चला फिर चला। चला। काम सब इनके होई के बा। सब होई के बा। हाँ, चला देखी पैसा वैसा देइहैं ना यार, हमका शंका कुछ देखात जाए। शंका? और का? अरे इतना मेहनत के एक बार शंका? चला दादा के लगे देखी तो। तो टोकरिया हमका मुड़ो धई दिया, अगर ये बात हुए तो। चला दादा के लगे देखी। चला। तो ये बतावा, अपने सबसे तो मेहनत कराए। हाँ। अरे अपना सोवत है जैसे घोड़ा बेच के आया है। घोड़ा ना बेचे हैं। हाँ। ये बछिया बेच डारे हैं आपन। बछिया? हमका जनात बा अइसन। दादा! का भैया? या देखा, ये अबहीं सोवते हैं, पूरा घर साफ होइ गया, एकदम से चिक्कन होइ गया। साफ कइ दिया? हाँ। अरे भैया, बड़ा अच्छा किया। आई ये सफाई करे कहे रहन। कहो भैया। दादा। हाँ। हम तोहार बात सुने ना आए ही ना। काव करे आए? आओ दे दान दक्षिणा, हमहू चली त्योहार। अरे, बस दान दक्षिणा हम खुदइ मारत ही, हमरे एक फूटी कौड़ी ना है ना, कौन पैसा देबे? तो का आलू छीले कहा साफ करे के का? अच्छा, अब ऐसे भाग जा, अब ये जान ले, हम मार मार के बस थान पर कह दिया। भाग जा ये दे, हट जा, हट। यार, ये बुढ़वा इतना तेज डांटिस, हमार दिला धकधकाए लाग यार। अरे राजू, जैसे ओकरे देहिया में करंट आइगा बुढ़वा के हो। ई बताओ उनका सरऊ का, कहेन हम जात ही खटिया पर से। हाँ। जस लागत रही ना, बचबे न करी हूँ। एकदम, यहाँ पर मर जाइए आज। हाँ, और उनका कंडीशन देखत रहा, जैसे 364 वोल्टेज के उनके बिजली पेल दिए वो। अरे, कुछ कहा न भैया, ये तो जान ले, अब अपने सबका कुछ मिलबो न किए न यार। छेकड़ी मेड़िया धरे आ। वो तो हइये बा। हाँ, तो चला ठीक बा। अब रास्ता में अगर मिल जाइए आप भोले, हाँ। तो उनका पहली बार मारा दो तीन हाथ। बिल्कुल मारा जाए। वो नहीं कहीं जा हमार घर साफ के आवा। अरे चला। यार, और का? राजू ऐसा काम माना था। अब मिले इनके बताई आज हम। और का? का हो? घर साफ किया हमार? घर तो एकदम साफ कर देन। हाँ। और तोहार बुढ़वा एकदम चारपाई पे एकदम जैसे लागत रहा उठिए अब। जानते ना यार, ओकरे ऊपर सढ़ुआइनी क साया बा। का? केथुआ के? सढ़ुआइनी क साया। साया? हाँ। हो सकत बा। कहो लाओ, पैसा वैसा देबे कि ना हमार? दादा देन ना यार, कहत रहन दे दिए, दादा के बता के रहे। दादा चप्पल देत रहिन, लेहन ना लेकिन हम। लाई ले होता राजू, बढ़िया 6 नंबर गाले छप यार। देबे कि ना पैसा, तू एका बतावा। पैसा हमें ना, हम सामान ले लें, देता है सब धनतेरस सामान ले जाते घरे हम। त्योहार मनाओ। अच्छा खासा सार चूतिया बनाई थी हो। का करे, कहाँ एक जा साफ करे, फूटी कौड़ी ना रही। अरे यार, दादा हम कहले लिहा काहे ना तू? दादा ले दादा के फूटी कौड़ी ना हुआ। तो जाओ रे दहिया, हम ना देब, हम बाजार सामान ले हमें सबके तो मना कहे, खटिया उठा ले जाए, कोई कहूँ बाहर दी दादा कहाँ। बाहर दिया होता। पुरनिया मनई कौन मतलब बा घरे में? तो कैसे त्योहारो मनाई ये धनिया के आपन? ये तो दिक्कत बा यार, इनके कुछ कौनो चीज हो ले, खोल ले चला सारे का। भैया हम देब अब ना, हम जाते। जा दे इनका। जा, जा तू। जा, हम जाते, त्योहार मनाओ बढ़िया। जा मनावा तू, देखे तब कैसे मनावत है तू। कहो ई बतावा। हाँ। ई खसी आई कि पठिया आई? अब एका तो देखे के पड़े भैया। पठिया है, पठिया। ई के का है भैया? अरे वो नहीं, जौन घर साफ करवाए रहे। दादा का है? हाँ। एका पकड़ ले भाई। पकड़ ले भाई, पकड़ ले भाई। इनका ले चला। अबे हे, हे, हे। हाँ। केहू बताया ना। बिल्कुल नहीं बताओ यार। कि बकरी वनी चोरी करके लेके आए हैं। और का? ये अम्मा, अम्मा कहती हैं। अरे मुहान भी अपने अम्मा के भाई ले जाता तो मुहाए ना हो। जौन पैसा ना देन ना, हाँ। वही डंडा आई उनका। और का? चलो, थोड़ा। गठरियो ले ला। चौली ले यार, उठावा। चल बे। दादा। हाँ भैया। हम तेरे सामान लाए देन, चला। अरे। संझा त्योहार मनावा। लाए लिहा भैया। और का? अरे बहुत अच्छा किया भैया। ए भैया। और गैन पैसा हेरन, ओमे डेहरी मिला रहा चौरे में। अच्छा। गैन पुरन की साइकिलिया बेच दे। अरे भैया, साइकिल बेच के सामान लाया और हम अनहन का सबका बेवकूफ बनाए देन। के का हो दादा? अरे वो जौन घरे साफ की ही नहीं। अरे बहुत बढ़िया काम किया दादा। अरे वो मतलब घरो साफ की ना, मार के भगा अरे दे। रास्ते में मुख छेके रहेन दादा उन्होंने। हाँ, हम उनका हम कहेन, "जा दादा से पैसा ल्या।" पैसा हमरे ना रहा, दादा देखो। हो, हे दादा। हाँ। वो नई की साइकिल निकलवा दे धनतेरस से आप। अरे मोर भैया, ठीक है, जुगाड़ करब, होई सके तो निकलवा दे। ऐसी लाई दिया दादा, हाँ? हाँ, हाँ। तुमका बैठा दोस्त होने से मिलावल है अरे दादा। बहुत अच्छा भैया, हम जरूर कोशिश करब। हे भैया भोला। हाँ दादा। अरे भैया, बकरिया वहीं बांधी बा पेड़वा तरा, जाता खोल लो जाओ का। जात ही दादा। जा, जा। अरे साइकिल लाई दिहा। हाँ, लाई दे, लाई दे, जा। चले ना दादा, मरबो करिए। अरे दादा! का भाऊ? दादा जो ना छगड़िया कोनो उठा ले गए। अरे, छगड़िया उठा ले गया? हाँ। ए भैया, यस भाग वनन से मेहनत कराया होगा, और वनन कुछ देहन ना है। उन्हीं सबके हाँ, हाँ, ओका केउ लइगा? ओका केउ ना लइगे बा? हाँ, वही ओका, का। ओका खसीवा उठा लइगा। अरे भैया, का करे खोए, जाए दिया, अब का संतोष करे खोए। जाए अपने घर पर प्रेमी से मिले। हाँ, ठीक है, जा।